ए गुड़िया, गुड़िया हो, ये हमारे अम्मा हुआ। अच्छा, तोहार अम्मा हुआ बबलू जी? मम्मी जी नमस्ते। अरे हमार ताता हो ताता, खुश रहा हमार हीरवा, खुश रहा। तू तो एकदम जैसा हीरा, पियवर हीरा लागत बाटी। हमार बेटवा तुहर पहचाने में गलती नाई किहा बाटी ना। ए मम्मी जी, आपका बड़प्पन है, बड़प्पन, जवन की तू हमें पसंद करत बाटियो। ए मम्मी जी, का ठाड़ बाटियो? बैठ जाओ, बैठ जाओ। हाय, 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 का संस्कार बाटे हमरे पतोह रानी के। ए हमार पतोह रानी, तू बड़ी नीक बाटियो। अरे हम आइरू गइरू नत्थू खैरू समझन हमार पतोह हुए, लेकिन तू तो गजब बाटियो हमार पतोह रानी, गजब बाटी। ए मम्मी जी, मम्मी जी, चाय पानी पिया गवा गए, ठंडा पानी दिया रही हमरे सब जने कि नाई? ओकर टेंशन ना लियो भौजाई लोग, कौनो चीज की कसर नहीं छोड़े ही। हमरे बाबूजी का, हमरे माई का कोका कोला पियाए हैं, राजभोग मिठाई, रसगुल्ला, जानत है का से का खवाई पियाई हैं। यही के नाते कही तो बाटे, तीन का तीनों दीदी बेस्ट बाटी, बेस्ट। उनके घटन हमरो जब बहिनी होती, देवरान जेठानिया होती, तो हम तो फूले नहीं समातन, फूले। अरे कहल ना का तू अनहरे नीक बाटी, ये हमारी बिटिया वनन के गलती से हम अपन पतोहिया कह दिया रहन, जौन गुर्राई गई, जैसे ही लागत रहन का लगन का हम लील ही गए रहन, लील डसाई लागी नगिनिया न घाता। हाँ सासू अम्मा मानित बाटे, उनके लोग तनिक जबनिया कड़वी बाटी कड़वी, लेकिन मनक बहुत साफ बाटी। सासू अम्मा जब शुरुआत में तोहरे घटन हमहू आए रहन उनके घरे ना, तो हमहू कैसे ही लागत रहा, लेकिन अब लागत बाटे कि उनके लोगन के घटन मीठ शक्कर नहीं होई, शक्कर चाशनी ना होई मीठ। ए पतोहिया, पतोहिया जे, हम तोर ससुर होई, ससुर। आज से हमें बाबूजी बोले, बाबूजी। नमस्ते बाबूजी, गोड़ लागित बाटा। अरे हमार पतोह रानी, जियत रहो, जियत रहो हमार बच्चा, जुग जुग जियो। हाँ, दूधन नहाओ, पूतन फलाओ। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दिया, और हाँ, एक ठो कमेंट कर दिया प्यारा प्यारा वीडियो के नीचे। या हमार पतोह, अब आइ गा बाटेन हमरे यहाँ, अब तुहें लइके जाब अपन यहाँ घरे, हर हाल में लइके जाबे। पतोह हो, चले वाला के तैयारी बनाई ली। ओ का है ना बाबूजी, अबहिन नाई जाए सकित है। हमरे जौन यहाँ घर के बूढ़ी रही, गार्जियन रही, हमरे दीदी लोगन के जौन सास रही, वो फरार होइ गई 50 लाख रुपया लइके। यही के नाते बड़ा दिक्कत हुआ था, बड़ा दिक्कत। आग लगाई जाए 50 लाख रुपया पे। हमन के लगे का पैसा नहीं बाटे, हम कंगाल थोड़ी ना हन, गरीब थोड़ी ना हन। अरे पच्चीसन बीघा के जोतार होई हमरे, पच्चीसन बीघा के जोतार। जानियो, बड़ा रुपया बाटे हमरे लगे। हमार बबलू एकलौता हुए, बाकी हईन चाची चाचा के लड़के हईन, आ बड़की अम्मा के लड़के हईन, लेकिन उनके लोग अलग बाटिन। लेकिन हमार बबलू हमार अकेले के बेटवा हुए, त तुम्हें 50 लाख रुपया कौनो जरूरी नहीं है चिंता करे का। हाँ? हमरे अम्मा से मिला गवा गए, सासू अम्मा मिला गवा गए। हाँ, तोरे मैया से मिलन, तोरे दादा से मिलन, और जौन तीन ठो मेहररुआ रही, एक ठो पातर रही, राम दे, दुई ठो पातर रही, दुई ठो, और एक ठो पेट से रही, और एक ठो मोट रही, मोट। उ ओनरन से मिल लिया बहिनी। नीक की वनई लोग तो मैं हमारे दीदी वनई लोग, आ जौन पेट से बाटी ना, वह उनके लोगन के नंद हुई, नंद। अरे बहिनी, एक मिली सौरी मिले रहन, बड़ी छपकायल रही, गलती से पतोहिया कह दे रहन, दुम दबाए के भागी रही, दुम दबाए के, पातर वातर के रही, नीबर नीबर, आ लाल वाल के साड़ी पहिने रही। तब हमारे दीदी के नंद रही हुई है, चंपा रही हुई है, या तो बसंती रही हुई है। या गुड़िया, तू अबहिन ये अम्मा से मिली है, लेकिन यस घुल मिल गए बाटी, यस घुल मिल गए बाटी, जैसे लागत है सदिया से जानत है हमरे अम्मा के, सदिया से। हाँ, और नहीं तो का, बनाई देब सास पतोह के जोड़ी, केहू ना जाने अनजाने में तोड़ी। सास बोली है आवा पतुआ, पतुआ बोली है जी अम्मा जी। ससुर के बोली है पापा जी और सैया के हाँ बलमा। हमरे पतुआ नंबर 1 बाटी यह दुनिया मा। हाँ, हमरे पतुआ नंबर 1 बाटी यह दुनिया मा। जल्दी जल्दी मायन पतैया तकरती गिफ्टिया ना कौना लाई पायन रे गिफ्टिया। ठीक बाटे, कौना बात नहीं। हले, हले हमार बैगवा रख ले। हाँ, बड़ा महंगा खरीदे रहन, 8000 के, 8000 के रहा। ते रख ले बहिन के लिए। घरे चलबे त तोका खातिर जेवर गहना जवन कहबे तवन बनवाई देबे, ठीक बाटे। अरे हे काकी, काकी हो, बतुआए भाई अपने पतोहिया से मिल जुल लियो कि नाई? खाना खाई ला भला भाई, तब इनवा से निकाल के गोरत रहे ना गोरत, लेकिन अब कहेन अब होई गा बहुत अगोर भयन, जहाँ हई वहीं ले जा खाना दे दी खाई लिया। तोहरे लोग और खाए खाए के पीछे परी हो, जानत हई ना, अबहिन ये यात्रा कई के आए रहन यात्रा, आ तोहरे लोग और आई हुई दुनिया खवाई के मरबे यू अम्मा। या लियो, मेहमान हुआ त खाना पानी ना खवाई पियाईब, त तुहे का जहर खवाईब जहर। खर्राई बोलत है ना बहिनी लोग, यही के नाते दहिया हुइया जरी जात है। लेकिन उ तो हम पतोहिया के अपने पाई लिया बाटेन। हमरे मनमा लड्डू फूटत है, लड्डू। यही के नाते तोरे लोगन से हम बाजे नाई चाहित है और बजे नाई चाहित है। भौजाई लोग है, भौजाई लोग, हमार अम्मा मुँह फट्टू ही, जैसन कि तोरे लोगन का कहे रहे ना, हमार अम्मा मुँह फट्टू ही, त हमरे अम्मा के बतिया जियरा प ना लिहो भौजाई लोग, लिहो ना जियरा प। नहीं भैया, तोहरे अम्मा से हमरे मजाक मजाक में बतुआई ली तो बाटे, मने तोहरे अम्मा के बात हमरे जियरा पे, अब जियरा पे कहाँ कहीं हमार सास हुए। अरे आई ही दो चार दिन का मेहमान हुए, मेहमान। हाँ, ये गुड़िया, गुड़िया, नमस्ते नमस्ते की अपने सास से, गोड़ वोड़ लागी कि नहीं? लागी है, लागी हमार गुड़िया पतोह लागी है। अरे हमें ऐरू गैरू नत्थू खैरू का चलन के हमार पतोह, हमार पतोह हुए, लेकिन हमार पतोह तो हीरा हुए, हीरा, सोन हुए, प्योर सोन हुए, गोल्ड हुए, गोल्ड। उ का है ना समधन, हमरे बाटी एक्कै बिटिया, यही के नाते एका सोना घतन पलबै किया बाटे, हीरा घतन, जानियो। आ जौन हमरे आज के बाटे, बिहान के हमरे बिटियवे क होई, बिटियवे क। ऐसन कौनो बात नहीं बाटे, हुआ तो हमरा एक्कै बेटउआ, लेकिन ई दहिजरा पूत हीरा घतन पलबा ना किया बाटे कब्बो। जा ऐसे कहन कि हमार कहनाई मान, तो अपने बापे के कहनाई मानत रह, अपने बापे का। का बबलू जी, अपने माई के कहनाई ये नहीं मानत रहे तू? हे अम्मा, मने हमरे मेहररुआ के सामने में हमार बुराई ते करबे? ऐसे ते अपने बेटवा के बुराई करबे रे अम्मा। देखी गुड़िया, देखी, अब एन्हे लागत हम इनका बुराई करित बाटे, लेकिन एन्हे नहीं लागत है कि हम इनका बड़ाई केन बड़ाई। ये हमार गुड़िया बहिनी, हमार बेटवा मानी तो हमार कहनाई नहीं मानत रहा, लेकिन हमार बेटवा हीरा हुए। हाँ, तू हीरा, हमार बेटवा हीरा, हीरा, हीरा। अरे हमार तो भाग्य जागी गए, भाग्य। अरे तो हाँ बड़की जीजी, जहिया की तनी भर चिक चिक, तहिया गुड़िया मार के मुँह में गोबर पाथ दी है गोबर, तब यानी के भाग्य अच्छे से जागी। अरे तो का भाई, तब कई तब देखा जाई, लेकिन अब कई अब देख लिया हो अब। हे जीजी, ठाड़े ठाड़े राम दे गोड़ पिराए लाग गोड़। मैं गोरत रह गया ने बूढ़ा टूढ़ा नहीं आई, नहाई धोई के तुरंत पतोह खेरे लागी। आ देखा ये खनवा नहीं खाती, खनवा एकदम सेराई गा। या बबलू भैया, बबलू भैया, अपना माई दादा से कह दे खनवा नहीं खाइए, ना खाए तो ले जाके रखी आई बबलू भैया। हे अम्मा, अम्मा रे भौजाई इतने प्यार से कहत है, काहे ना खाई लेते, काहे ना खाई लेते, इतने मेहनत से परुआ से ही खनवा, आय? दहिजरू कई पूत, तुहे खाए के बाटे तो जाते नहीं ढकोलिया ठूस लिया। जब तारे माई का भूख नहीं बाटे, तो तार माई का ऊपर उछा जाके भारे लिया भारी, आय? जाते नहीं खाई लिया, जाते नहीं। अपने दादा के लिए आई, दादा का है, आ तुहू जाके ठूस लिया, तार दादा ठूस लिए। तोहरे दोनों जने बहुत भुक्कड़ बाटे, बहुत भूख लागत है, आ तार माई नहीं हिला के खाई है। नहीं जानत ना तारे माई का तुअनी डरी आई जाई, तुअनी। आ छोट छोट कपड़ा पहिने से बाटे हमार पेटवे देखाई। गजब के मेहरारू है जीजी, गजब के। मने देखत हयू, मने पेटवा न बाढ़े, यही के नाते खनवा न ई मेहरारू खात है। त खाओ खात है जीजी, हवा त नहीं पियत है, हवा। आग लगाई जाए, मर मेहमान हुए, त पूछ लिहर इज्जत से, खाई त खाई, नहीं फिर ना खाई। कौन जरूरी बाटे? हमरे त अपने तरफ से पूरा इज्जत दे कोशिश किया बाटे ना। और नहीं त का जीजी, हमरे त जवन पायन तवन खवायन, जवन अमन के बिलगान तवन लायन। अब एक कमी बाटे, हमार सास नहीं घर में, नहीं त अब सासत कह देती गुड़िया के सास का। ए भौजाई, भौजाई, आज लइ जाओ, लइ जाओ, मुँह तोप के रख दियो खनवा। अब हमार अम्मा खइहैं, अबहिन नाई खइहैं। यानी के त राम दे भूखिया ही ना लागत है, भूखी के दवाई खवावे के परी, भूखी का। देखे रे पतोहिया, देखे, यहाँ कंतुतरा के मालूम ना बाटे कि हम डाइट करीत बाटे, डाइट। हाँ, नहीं, तरा भुजा खवाई दी है, पूरी उड़ी खवाई दी है, बस तुरंत हमरे डरी आई जाई तू। पतोहिया तहूँ त फिट लागत है, ये डाइट वाइट करत है ये का? नहीं सासू अम्मा, हम ऐसा फिट है ना बचपनिया से, ना डाइट कियन का बा, ना फाइट कियन का बा, हम ये सब, हम ऐसे, ऐसे बाटे। चलो नीक बाटे, सास पतोह के जोड़ी जमी, ये हमार पतोह रानी, तू हमार नंबर वन पतोह हुआ, जे देखी ते कही कि तू हमार पतोह कम बिटिया ढेर लागत बाटू बिटिया। जब सास महतारी बनी जाए, आ पतोह बिटिया बनी जाए, त काहे घर में बलबवे हुए सासू अम्मा? तू हमार महतारी बनी जा, आ हम तहार बिटिया बनी जाई, ठीक बाटे? बिटिया? अरे हमार पतोह रानी मजाक करत हई, तुम्हें बिटिया थोड़ी ना बनाए के रखब, बिटिया से भी बढ़ के बनाए के रखब। हमरे यक्का बेटवा बाटे, आ यक्का पतोह का हमरे हैया बाटे, मने सहारा। तू टेंशन ना लिया, बबलू जब कब्बा तुम्हें तंग कीन, त मार के उनका मुंह का हम धजिया उड़ाई देब, बैंड बाजा बजाई देब, जानी? हंस ना रे पतोहिया, हम सही बोलित बाटे, सही, 100 टका सही बोलित बाटे। आ हिम्मत हुए इनके तो बहिना बोल के कुछ दिखाई दी। नहीं, नहीं, सासू अम्मा, कौन जरूरी बाटे, मरद हुए मरद। अरे त का हुआ मरद हुए मरद, त तुम्हें दबा के रखी, हमें दबा के रखी है? क्या कहे माने, क्या हमरे सास पतोह पे हुकुम नाई चलाई सकत है, उल्टे हमरे हुकुम चलाई हुकुम। हाँ, नहीं त।